दुबई में जो रोडवा बा ना, हाँ, हाँ। अरे ऐसे जिभिया चाटा रोड बा, इतना फिनिश बा। जिभिया चाटे रहा? हाँ। जिभिया तू चाटे रहा? अरे हम ना जिभिया चाटे रहे। हाँ। इतना चिक्कन रोडवा बा ना, जिभिया के अगर चाट लेबू ना, तबो माटी रच्चौ न लागे। अच्छा, अच्छा। हम त चप्पलवा ही न पहिने। काहे? अरे इतना फिनिश रोड है, एक सिटकी ना रही, चप्पल पहिर का मतलब? एड़िए देख हमार चिक्कन भई बा ने। अरे कुल पक्कवा पे चलत चलत चिक्कन होइ गई। अच्छा, अच्छा। और भैया, का? तू बहुत नसीब वाला रहा, तो इतना अच्छा। खाली खाइन के त बा। कहो ए दहिजरू नाती, तो आज कहे भैंसी नादिन पानी डाल दे, यहाँ आइ का कथा दुबई रहा था। जाए दीदी जनबू ना, बम्बई में तबेला में काम करत रहे। और आज कितना हम दुबई जीभी चाटा रोड बा। अरे माई, पालागी। खुश रहा बेटा, कब आया बेटवा? अरे माई, हम आए हैं, रतिये के ही आए हैं, जानू। अच्छा, अच्छा। हाँ, आए पहले बम्बई। अच्छा। जाना तू कहाँ रहे? हाँ। कहाँ रहे बतावा? अरे अब ना हुए हमरे ना याद, कैसे बताई? अरे दुबई रहे। अच्छा, अच्छा, दुबई। अरे वो कहा था ही ना, हाँ। रतिये एक फ्लाइट रही। आए बम्बई। अच्छा। बम्बई से हमके फिर फ्लाइट कराई। अच्छा। का ट्रेन से जाओ खिचपिच होए। हाँ। अरे भैया। अरे भौजी। हाँ, हाँ, खुश रहा भैया। कहिया आया हो? अरे हम कहे रतिया में आए भौजी। अच्छा, आज रतिया में? हाँ, हम के चली भौजी से रतिया मजे के दिन होई देखे, वैसे भौजी नहीं, घर में जब बनत रहे चाय, आवाज ये सुने हैं, तो हमें ऐसा लागे तो वही है, आए हैं। अच्छा, और भौजी, वैसे तू पहले से और अच्छी लागे लागू, हमके एक नाते पहले आए के बाद चली तो हैं के देख ले। अच्छा। अरे, तब हमसे हाल चाल पहले भौजी का हाल तो भैया चाल बतावा, हम परिवार कैसे हैं? परिवार ठीक है ना बे, जौन बतावत रहे तो सुनबे ही ना कि हो। अच्छा, हाँ? तब दुबई तो बड़ा नाम सुने हैं, वही बारे में बतावा, कुछ बतावा यार। अरे, दुबई के बारे में हम कुल बताओ, पूरा दुबई घूमे हम, जहाज से घूमे, समझो? जहाज में बैठा रहा? अच्छा, जहाज में बैठा डर नहीं लागत रहा? अरे, वह बतिये बतावत है, तू चुम्मार खाली सुना। अच्छा। तो जानू माई, हाँ भैया। कहाँ पहुँचे रहे? हाँ, बम्बई दुबई से पहुँचे रहे। अच्छा, अच्छा। तो बम्बई से हमके का ट्रेन से चली, उहे फिर हम जहाजिन की टिकट लिए। अच्छा। आए दिल्ली। अच्छा। तो दिल्ली से हमके का बसे से चली। हाँ। बसे से लेट होइ जाता ना, ई बढ़िया फिर से उहे, फिर हम जहाजिन की टिकट ले ले। अरे पप्पा। अरे आए लखनऊ दिल्ली से। हाँ। हमके लखनऊ से कितनो कम तो 2 घंटा लगबे करे। हाँ। वही हमके फिर जहाजिन की टिकट लेब। जहाजिया कहाँ उतारे थे गउँवा में? जहाजिया आई बाबतपुर बनारस उतारेस माई। कहो भैया, हाँ? इतना पैसा कहाँ से आवत है? अरे भौजी, तू जानतू ना का? ता पापा कमाते हैं का? पापा ना कमाते हैं। हाँ। अरे दुबई में बुर्ज खलीफा से बड़ा इमारत है। ए भाई, के कहा थे, हम ना जानी। अरे तू ना जानबू, तू सही ना जानबू। हाँ। अरे माई, तोहे हम बतावत है, बुर्ज खलीफा में ना बहुत बड़ा बिल्डिंग है। कहाँ हौ? उहाँ सब अमीर आदमी जात हैं। कहाँ बा? मैं तो देखा है। अरे माई, यहाँ तोहे थोड़ी देखा है। हाँ। दुबई विदेश में बा, जानू? जानू माई, वही होटलिए के ना हम मैनेजर रहे। अच्छा। इतना हमरे ऐनक लगवाई देते। ए भैया, हाँ। हम कहत रहे ना, अपने भैया को ही लगवाई देते। अरे हम उहे सोचत है, अब पूरा गउँवा पता नहीं कहाँ गए। हे भैया, कहा थे अक्षरा चाचा यार गए ना का? हम ना देखा, पता नहीं किधर गए हैं। अरे भैया, उनका कहे भैंसी नादिन पानी डाल दा, पता नहीं कहाँ टहरत हन, जाई देखी अचके ते। उन्हें तो 52 दिन भर हेरते रहत हैं। हाँ, उनका यही काम। हाँ, नहीं। हाँ। गउँवा जिन बदला, पहले हमरे इनका लगवाई दे। अरे इनका हम लगवाई देबै। हाँ, ठीक। माई, जैसे बाथरूम में जो साफ करत ना, हाँ। ओहू के इंडिया के ना 1.5 लाख रुपये पगार महीना। और का? अब तू बनबू ना तो है ला देखावत है, देखत हूँ। अरे बाप रे बाप। इतना मोट चैन, बाप रे माई। अगर तोहर बेटवा चला जाई ना, ऐसे उन्हों कहीं। हाँ, हाँ। अरे, ई 10 तोला के, 10 तोला के। अच्छा, अच्छा। और का, दुबई के, यहाँ इंडिया के ना, हाँ। इंडिया के होइ जाए 5 लाख रुपया का है। अरे बाप रे बाप। और का, पेवर सोना है। अच्छा। यही ना। भैया, ऐसे पहिन जिन घूमा करा के छीन ले आजकल। यही नाते तोपे है भौजी। अच्छा, तब अच्छा बात है। हाँ। हाँ, भैया का खाबा? इतना बड़ा आदमी है, कुछ चाहे इनका। भैया, का खाबा पीबा तू? अरे खाब कुछ ना, हमके माई को से हाल चाल ले ले, और हमके देखी सूखे भौजी है इनकी नाय। हाँ। तो तू रहबे कि हो मिलिन गयो कि नाय? हाँ, अब बाकी हम नाय सुखान है ना। ए भैया, ता मेहरारू वारू सब आई हैं? अरे हमार मेहररुआ त ही रही। अरे वो तोहर मेहररुआ, तोरे बड़के भैया के मेहररुआ। बड़के भाई दिलवरी बना ही है। अच्छा, मतलब हाँ। दिलवरी कमाए आए हैं? हाँ, भैया तो अमेरिका है, जाना तू कि नहीं? अच्छा, अच्छा। हाँ, ओहू बहुत पैसा कमात हन, दौरी में भरी भर पैसा इंडिया वाले कमात हैं। जय भाई, ये सब इतना इतना पैसा कमात है। अरे सब कमात है, हमारे घरे सब कमाए वाले हैं। लेकिन भैया, सब कमाए वाला, लेकिन तार माई देखे दिन भर खेतवा में कमावा करत ही। अरे माई बीमार हुई जात है ना। हाँ। पैसवा ज्यादा आवत ना, वही खेतवा में कुल आवत है। हार्ट अटैक आ गया रहा, कहा इतना पैसा का होए हमके। माई ते टेंशन नहीं लेकर तो खेत कियारी करत रहबे काम धंधा, तोर ब्लड सर्कुलेशन हथवा गोड़वा चलत रहे, सही रहे ना? हाँ, यही के नाते हम कमाऊ करी थे। क्या? हाँ। उ जौन तो मोट खैन गोर के, हाँ। ज्योति नाम बा। उ तो मेरा लागत तो पोलिये खोल दी मेहरारू के नाम झूठे ले ली भौजी। भैया? का भौजी? उ तोहार मेहरारू भई ना? हाँ, वो हमारे नरेगा में काम करत हिन का हो? हाँ, वो नरेगा में का दू दिन चल गए हुई ना, जॉब कार्ड बनल सरकारी। जब इतना पैसा वाला है तो का जरूरी बा उनके ओमा काम करे के? अरे भौजी, जॉब कार्डवा बन जात, कौनो योजना आ जाए ना, इहाँ नाते भेजे रहे हमके, जाके कह लेबे त पैसा के ना टेंशन बा, खाली जॉब कार्डवा कटाई न बस, सरकारी ना कट गया फिर से ना बनी पाए, इहाँ नाते गए। अच्छा। हाँ माई, जानू। तो भैया, तो वही गर्लफ्रेंड उरेंड रही तो है? बिया भाव। उहे? हाँ। उहाँ 10 ठे आगे और 10 ठे पीछे, हमरे ऐसे टहरत रहा कुल मेहरारुअन, तू का जाना। हाँ। दुबई, अब ये समय बुर्ज खलीफा में हम मैनेजर रहे, मैनेजर। अच्छा, ये जाइए तब मजे पैसे कमी मोगली चली। अबे हम ना देखे ही ना, जौन ही जहाजिया उतारा अरे हम लिया, जो रोडवा बा ना, हाँ, हाँ। अरे ऐसे जिभिया चाटा रोड बा, इतना फिनिश बा। जिभिया चाटे रहा? हाँ। जिभिया तू चाटे रहा? अरे हम ना जिभिया चाटे रहे। हाँ। इतना चिक्कन रोडवा बा ना, जिभिया के अगर चाट लेबू ना, तबो माटी रच्चौ न लागे। हम त चप्पलवा ही न पहिनी। काहे? अरे इतना फिनिश रोड है, एक सिटकी ना रही, चप्पल पहिर का मतलब। एड़िए देख हमार चिक्कन भई बने। अरे कुल पक्कवा पे चलत चलत चिक्कन होइ गई। अच्छा। और का? तो बहुत नसीब वाला रहा, तो इतना अच्छा नौकरी मिल गई। अरे भौजी, हमार नसीब रहा, खाली हमार मेहररुए ना सही मिली। कैसे बा मेहररुआ? अरे हमार मेहररुआ तो है मोट के बाटे। अरे तो मोट के बात होते ना। ओहू के हम कहे चल तहू के दुबई लियाए चलब। और का? उहउ जाए दुबई। बाकी जाए तो हाँ बहुत मोटाई जाए। हाथ मुँह खाली खाइन के तो बा। कहो ए दाई रघुनाथी, तोहाई कहे भैंसी नादिन पानी डाल दे। यहाँ आइ के का कथा दुबई रहत है। जाए दीदी जनबू ना बम्बई में तबेला में काम करत रहे। और आज कतना दुबई जीभी चाटा रोड बा। हम तोहाई मोट देखात हई। तो कहा था ना, हाँ? दुबई रही, देख जहाज के अरे भौजी, पढ़े ना आवे ना। चला कहो भैंसी का बाल्टी में पानी पियावा इज्जत से। दुबई ना निपोरी रहत है। तोहरे बाप नाम फेंकू रहा, तोहू फेंकू हो गया का? इनकर बापो फेंकू रहे ना, उ फेंकू, इनकर परदादो फेंकू रहे। तोहरे परीक्षा ई ना जानत ना, ई ना जान दुबई का ना होत। जानत ना, बाल्टी के थाम लिया। जनबू ना दीदी, बम्बई हमहू गई रहे। जाए हमसे कहा हम दुबई आई है, जब तक हम गए, क्योंकि बताए तहार आदमी तबेला में काम करत है। हम कहा नाही दुबई रहन, कहन चला तोहाई देखाई, गए देखे सही हम तबेला में काम करत रहे। बहिनी कब्बे के मार फेंकत है, हम कहत है भैया जब इतना पैसा बा त मेहरारू काहे नरेगा में काम अच्छा, करत है? तोहिन बता, पैसा वाला रहतन तैसे लोअर और शर्ट पहन के बैठे रहतन तोरे खटिया पे। कब्बे के फेंकत हन, इतनी बड़ी बड़ी, इतनी बड़ी बड़ी हम अरे जा, का दीदी? इतना बड़ी बड़ी हाकत रहन, कहत रहन हम 10 तोला के चैन पहिने है, देखा मार खोल खोल देखावत रहन। अरे दीदी जनबू ना, बिसरतिया सुधारइ ले हन, उ रोज हमरे लगे तगादइ पहुँचत है। उ 100 रुपये के उधार ले हन, रोल गोल हवइ। हत तेरी के। अब बहिनी बतावत, ये हमसे सस का इतना हाँकत हन? तू तो हमें लागत उनसे परेशान हो जात हो। अरे परेशान ना उबियाई जाए, जाई देखी भैंसिया के पनिया पियाए हन, कतहूँ फिर कोनो दुआरी गएन हाँकइ। और रही त हमारा इथे गटई छूछ रहत है, बम्बई कमात तन दुबई के। कहब ना, बासे कोठे में बासे ही पैदा होता, जैसे एकर बाप फेंकू, वैसे बेटवा फेंकू। उनकरे बाबू के बबुआ फेंकू रहे। और का ना? जाए बहिनी, हम आज के बाद अपने दुआरे में बैठे हम देखे, एकर भाषण सुने। और कान चली दीदी, जाई देखी, एकदम जा बहिनी, हम चलत है, हम चलत है, लकड़ी उतार आई छते पर से।